यही है, जौन ऐंठत रहे हुआँ, यही रहे। ये नहीं है राजा भैया, नवा राजा। ये राजा आए हैं? और का, यही तो है नवा राजा। ये का है? ये हमारे मंत्री हैं। ये डमरुआ? हाँ। ये सारे दोनों मिले राजा और मंत्री बना खेला खेलत, हाँ? का बा भैया? अरे, ये राजा हैं, ये यहाँ के राजा बन पइहैं? राजा खुद एक राजपाट छोड़ के भाग गए, नहीं पोतवाए पावत, नहीं मरम्मत करवाए पावत, तो यहाँ के मरम्मत और पोतवाए कहीं पइहैं? इतना बड़ा बगला बना है साला, अपन अपन घर नहीं पोतवाए पावत है इनके, दुई कमरा है, प्लास्टर नहीं कराए पावत है इनके ससुरो के। अब तक का चद्दर हटिन ना, ना कमरा पर से। दुई जने चला आए के राजा और मंत्री बने। वैसे तू टोपीबाज इसके लागत आ, तोरन बिटिया है? हाँ भैया। मतलब तू राजा साहब हवेली देख के बियाह करे चला आया? अब भैया, अब हवेली देख के हमका हमार बिटिया हियाँ सुख करे, रजवाड़ी में है। आजकल के तो यही सोचे है लड़की के महतारी बाप के, घर बना हो, चाहे लड़किया कमात हो या ना कमात हो, दिन भर लत्ता खान घूमत हो, घर दुई तल्ला क देखे ना, बियाह तय कइ देंगे। तू आया हवेली देख के, एका जब राजा साहब खुद नहीं पोतवाए पाए, नहीं रजवाड़ा चलाए पाए, भाग गए छोड़ के, तो ये दुई जने चला लेंगे। ये बन गया हाँ राजा, ये बन गया हाँ मंत्री, और तू है इनके संतरी। क्या है यार? कहो भैया, तू यस रिश्तेदार है हो, झूठ बोल के बियाह करत हा अपने लड़किया के? अरे राजू, झूठ ना बोलता है, वो झूठ बोलत है। ऊ झूठ ना बोलता है, ऊ आहा जरूर है छोल, लेकिन सच्चाई कहिगा। यार, एक झन करवा रिश्तेदार हो। और एका जान लिया, अब हमहू वही सच्चाई पे चलब। लड़िका देख के बियाह करब, जौन लड़िका कमासुत लड़िका हो, वही के बियाह करब। ई रजवाड़ी और बाप नौकरी सरकारी करत बा, एह पे बियाह कबो न करब। लेकिन यस तू दुइ जने नीच निकरबे, हम ना जाने रहन कि दूसरे का हवेली अपुआ बताए देबे, हम राजा आई। अरे हमरा आटे। हाँ, आटे। मंत्री। अब एनो झूठ बोले से बाज ना होता। तोरे लड़के के बियाह होए कि ना, ना का जान ले आए से। चला हो, अब चली अपने घरे। ये अच्छा ना क्या तू जान दूसर बियाह देख लिया। बतावा, ये राजा बना, हाँ। ऐसे झूठ बोलबे तू? तू का लखता? दो चार जने का और मना कर दीन जाए। जात ही, अब एका जान लिया, आज के बाद केहू घरे पे बियाह न करब, लड़का कमासुत होए वही बियाह करब, यस बियाह न करब। छे! भारी बेइज्जती हुई कि यार मंत्री। साले, तोरे साथे रहब ना, हमरो जोना ऐसे संतरी होइ जाए। निचऊ, हुआँ जोना झूठ फरेब बोल के आई हमार हवेली जाए। अब तू हमारे साथे ही कर प्या। हम का करते साले नहीं के? बनी यहाँ राजा नया नया बनत बाटी। ताला खुलवा के हिम्मत ना है ना, राजा बनी बाटी। वो आए के जोना मुँह थूक के चला गा जोना है, अपने घरे दुआरे ना बोलवा पावत यहाँ बेटवा बियाह करे का। चली यहाँ हवेली देखा बियाह करत यहाँ ये। दुई कमरा अपने यहाँ प्लास्टर ना करवाए पावत यहाँ। राजा बनी बाटी, वही हमका कहते हैं मंत्री बनाए देते ही तू का। अरे तो मंत्री बनाओ तो ही। मंत्री नहीं, मंतरा बनाए बाट्या तू। आज बेइज्जत के मुँह थूक के चला गवा हो, तेरे बात बताओ क्या मंत्री बनवाए हैं हमका ये। अरे पदवी देहे तो ही का करी? पदवी लेके देहे हाथ उगोड़ी चाटी ओका जो ना है। तोरे साथे जगह जगह रहा, बेइज्जत होत रहा भाई, और कौनो दिन जो ना है, ऐसे पिटवा देबा तू।